देख ले रे छोटकी, यहाँ आए, हमहू पंचे आज का महतारी बने होइत, आए, त हमरो पंचन के ई घर मा सुनवाई होतई। सही कहे मंझिलई जीजी, अब तो खाली ई घर मा बड़का ही बड़का देखाती हैं, हम पंचन के तो कहूँ गिनती नहीं ना। अरे यही के का गारंटी है कि अब की लड़िका बची कि मरी जाई? ई घर मा अइसन कलंक लागा है का जानी का। सही कहे मंझिलई जीजी, होते होते बहिनी, कतने दिन है बहिनी मरई कि जियई, लेकिन सब जने घर भर एतना गुमान मा है कि पूछव ना, जैसे लागत पहली बार होई रहा, 15 सालन से यह देखत आवा जात ही घर मा। अरे बाप रे बाप, ई सब लड़िका, ई हुए से पहिले मनौती दूना की दूनो की हमरे घर मा बंसा गए ना भड़े। अरे दादा रे दादा, ई देख लियो का कर रही, मंझिलौना रे, छोटकौना, बड़कौना। ई कुलच्छनी, कुलच्छनी हमरे घर का दूना की दूना बर्बाद करब जुटी हैं। का भवा रे अम्मा, काहे चिल्लात ही? अरे भैया, देख तो मेहरिया का कहा थी, कहा थी कि लड़िका आवे से पहिले दूनो बतलाए रही कि मरी जाए। ई ससुरी दूनो की दूनो जान गए इनके चाल, ई तो चाहती नहीं कि हमरे घर मा बंसा आगे बढ़ाई। एतने दिन दुआ मन्नती माने माने, एतने दिन हम जाए के जौन है कि एक ठे नाती का आस पावा है, त ई दूनो नानी मनौती कि मरी जाए। हे भगवान, ई दूनो कुलच्छनी ई घर मा काहे बेही गई? अरे सासू अम्मा, ऐसी कौनो बात नहीं ना। ऐसी कौनो बात नहीं, तब फिर कैसी कौनो बात है? तोहका का लागत कि हमार महतारी हमसे झूठी बोली एतना बड़ा है? हम ई उम्मीद नहीं करेन है कि बड़कई भौजी के लड़िका होए वाला है, तब तुम जौन है कि जलन के मारे यही बीत मा नहीं हव। अरे मंझिलऊ, ई का करत हो? पहिले पूरी बात तो सुन लिया, हम पंचे का बतलाइत रहन, का नहीं बतलाइत रहे ना। हमका नहीं सुने का, हमरे घर मा कहू के भला लड़िका होई रहा, तुमका दुई जनन का खुश हुए का चाही, आय? मनौतो हो के हमरे भौजी के कोखी सूनी होई जाए। हमार पूरी बात बिना सुने हमका मारे होई झगड़ाऊ, ई तुम ठीक नहीं करे होई। पूरी बिना बात सुने मार दिया है, महतारी का ज्यादा कहा सुनिया है, मेहरिया का नहीं सुनिया। शुक्र मना तुमका छोड़ी दीना है, नहीं तुमका हम जान से मार डारित। अब बताए दीना मंझिला तुमका, हमरी बड़की भौजी के इर्द गिर्द तुम नजर ना आए। जब कौनो कुछो हम सुने पाए, कुछो नुकसान भवा, तो समझ लिह तुम जान से अब की हाथ धो बैठी हो, नहीं तो तुम सेवा करे के हमरी भौजी का रहाई दियो। कुलच्छनी कहूँ के रे। देख लिहा रे छोटकी, अब तक कुछ कहबो नहीं बन, खाली बातें जैसा करी तरह है ना कि ऐसे ऐसे हरदई होई जात है, उहे में बुढ़ंचा गलत समझ लिहिनी। लेकिन अब बस बहुत होई गवा, जौनी तना हम सेवा करे न जी जान लगाई के, उही तना अब ई घर का वंश न बढ़ाई दिया। अब बहुत सबके गुमान है ना, अब देखिए सब। छोटकी तो हमार साथ दिए तैयार है ना? हाँ, हाँ, मंझिलई जिज्जी, बिल्कुल। न तोहारी कदर ई घर मा है, न हमरे कदर है। बस ही, खाली केहू का पता न चले का चाही, सबके सामने नीक बने का है। आ थोड़ा चल के बुढ़ंचा से माफी वाफी मांगी ले चले, उकी भादी जौन करबे कि जौन केहू का यहाँ पता न चली कि हम पंचे करेन, आ केहू का सकौ न होई, आ सांपो मर जाई लाठी न टूटी। जब कुछ वंश रही न जाई तो कहीं का दुलराई है। ले, तोरी खातिर लाए ना, जौन मन हुआ जौन ही माफिया धोए के ले आन, चाहे अंगूर खाई ले, चाहे सेब खाई ले, चाहे संतरा खाई ले। अरे ए सासू अम्मा, इनका धर दिया सब, फल फरूद खात खात हमार जू उबि गवा। आ ज्यादा खाए का ना चाहिए। हाँ, हमार लड़िका मोटाई जाए, हमहू मोटाई जाई। पगलाई गई, जतने हमार पोता मोटाई वतने बढ़िया रही, तंदुरुस्त रही। आई। ए सासू अम्मा, आज छोटकी मंझली सबेरे से नहीं देखानी, कतना काम मा बिजी है। इनका तब पता नहीं कि छोटकी मंझली होरी, इनके बारे में न जानी का का सोचती हैं। ए सासू अम्मा, कही तरह ना तना फल फरूद खाए खाए हमार जू उबि गवा है। ती छोटकी मंझली का यहाँ दई दिन करब, वो बेचारी दिन भर काम धंधा करा करती, लागी रहती, ती खाए लिए। बड़की भौजी, हे बड़की भौजी, लियो नारियल पानी लाएन है तुमका, पी लियो। अरे देवर राजा, तुम पंचे त एतना हमका ठूस ठूस खवाए पियाए जात हो, हाँ, जैसे लागत कि नए नोखे के महतारी हमही नेक बनी है। ए बड़की भौजी, काहे नहीं नए नोखे के महतारी बनी हो? हमरे तीनी भाइन के बीच में यहाँ ई घर का बारिश आवे वाला है, वंश दिए वाली हो, हैं? त मुहाबे ना, पी लियो। अब बारिश आवे वाला, घर का वंश बढ़े वाला है, तगड़ा तंदुरुस्त हुए लड़िका, हाँ। पी ले पतोहिया, पी ले, पी ले, तिनिक हमरे पंचन के कहे से खाए पी ले आवा कर, जौने लड़िका ऐसा हुए कि टोला मोहल्ला सब गाँव गतरी देखत रही जाए, हमरे घर का वंश भवा है। चला, चाहता ना पीछे पड़े हैं देवर राजा, तने प्यार से लइके आए तो हम पिए लाई। बड़ा अच्छा है नारियल पानी। ले देवर राजा, तुम्हरे कहे से हम पी लीन है। अब तो तसल्ली मिली? हाँ भौजी, अब तसल्ली मिली गई। देख ली हम मंझिलई जिज्जी, हमार मनसवा हमरी खातिर नारियल पानी नहीं लावा आज तक का। अब बड़का खातिर नारियल पानी लइके आवा, पियावत है। बस वहाँ एक बात है कि घर का वंश आगे बढ़ाई, बारिश दिया है, हम पंचे का दे रहे ना। अब तो ऐसा काम करे के न रहे बांस न बाजे बांसुरी। एकदम ठीक कहे। चली हाथ गोड़ धोए आए भौजी हमहूँ फिर। ले पतोहिया ना खइहै त फिर। हे सासू अम्मा, हमका माफ कर दिया सासू अम्मा। हाँ सासू अम्मा, माफ कर दिया। हमार पंचन का कहे का ऊ मतलब नहीं रहा। अरे का होइगा सासू अम्मा, माफी काहे मांगती छोटकी मंझली होरी? का होइगा री अम्मा, ई छोटकी मंझली उनके का होइगा? माफ कर दिया सासू अम्मा, आज के बाद इही बीत का शब्द मुँह से न निकरबाई, गलती से निकरि गवा, गलती से मिस्टेक होइ गए रहे। हाँ सासू अम्मा, गलती से मिस्टेक होइ गए रहे। ए सासू अम्मा, का होई गवा है? का होइगा छोटकी मंझली, काहे माफी मांगा थी? अरे का बताई बड़की तोहिका, ई तोरे लड़िका का मनौती है कि तोर लड़िका ई दुनिया में आवे से पहिले ना मरि जाए। हे बड़कई जीजी, हमार पंचन का यकीन मानो, हमार पंचन का ऊ मतलब नहीं रहा, अइसन बतलाई त रहे ना। सासू अम्मा गलत समझ लिहिन बड़कई जीजी, हमरे पंचन के ऊपर विश्वास करो, तोहारी कसम खाई थे। हाँ बड़कई दीदी, तोहारी कसम खाए कही थे, हमार पंचन का ऊ मतलब नहीं रहा। हम तो खुदे चाहित कि घर मा आगे वंश बढ़ाई। हे छोटका मंझिला, उठ जा, तोहरे ऊपर पूरा भरोसा, पूरा विश्वास अपने से ज्यादा है। हे सासू अम्मा, तुमका कौनो गलतफहमी होइ गई होई। हमारी छोटकी मंझली होरी जब से, जौने दिनन से हमरे पेट में लड़िका आवा है, वही दिनन से लागी लपटियानी रहती, कतना सेवा पानी करती हैं। ऐसे नहीं सोच है इनके, हमका बड़ी बहिन जैसे मनती हैं। ई घर मा तो ई खुदे चाहती कि वंश आगे बढ़े। सासू अम्मा, तुमका कौनो गलतफहमी होइ गई है। हाँ रे अम्मा, छोटकी मंझली ई बीत नहीं रे। माफ कर दिया सासू अम्मा, तुमका सुने में यहाँ गलती होइ गई है। उ का है ना सासू अम्मा, तुम हमका लइके थोड़ा ज्यादा चिंता करा करतू है, इनसिक्योर रहतू है, यही खातिर तुमका थोड़ा डर लागा करत है। इतने केस होइ चुके हैं अपने घर मा, लेकिन अब की टेंशन न लिया सासू अम्मा, अब की कुछ न होई, अब की गुरु माता का आशीर्वाद हमरे साथे है। हाँ, ई तब है पतोहिया कि अब की गुरु माता का आशीर्वाद तोहरे साथे है। तो फिर सासू अम्मा कुछ ना होई, हमका लेके ज्यादा टेंशन ना लीन करो। टेंशन में यहाँ मंझिला छोटका उनका उल्टा सीधा जौन है कि सोच लियो, ऐसा नहीं ना, ये दोनों हमारी छोटी बहिन है और हमका बड़ी बहिन की जैसे मनती हैं सासू अम्मा। माफ कर दिया सासू अम्मा। चलो ठीक है, बड़की कही रही तो बड़की कहे से हम माफी दिए दे रहन, माफ करे दे रहन। आ जाओ काम धंधा करो, सेवा पानी करो। धन्यवाद सासू अम्मा। जा अब काम धंधा करब जा, जा। अरे सासू अम्मा, होई जात कभी कभी गलती। ई भी तो नहीं, छोटकी मंझली बहुत अच्छी दिल के स्वभाव की है। अम्मा री, तो टेंशन ना ले, अब की सब कुछ अच्छा होई। हाँ, अब की सबका आशीर्वाद, गुरु माता का भी आशीर्वाद हमरे साथे। ऐसी वैसी गुरु माता नहीं, बहुत पहुँची हुई गुरु माता है। हाँ बेटवा, उ तो है, उन्हीं के आशीर्वाद से आज अपन वंश आगे बढ़ी रहा, समझो। चाहे जा हुआँ मंझिलाई भौजी कहिया, ई बीती बतलाए का नहीं चाहत रही, भले मानी तो अपने घर मा 10-15 साल से ग्रहण लागी है, लेकिन ई भी थोड़े बतलाए बोले का चाहत रही। अब फालतू मा यहाँ मंझिलाई भैया से पिटाए गई। अच्छा चलो ठीक है, सोइ जा, जो होइगा तो होइगा, गलती से मिस्टेक होइगा रहे, मुँह से निखर आवा रहे उनसे। माफी तो मांग लिहिन सासू अम्मा से। ई तो घर मा चारि बर्तन रहा तो फिर होता है, केहू से जौन है कि अच्छाई होत, केहू से बुराई होत है। बाकी हम्मा तीनी देवरानी जेठानी नहीं है, कबो बैर नहीं न है, वो बहुत अच्छे से रही थे, तुम पंचे जनता ही हो। हम तो कही जब तक बड़के भौजी कुछ ना होइ जाए, उनके खूब जी जान लगा के सेवा करो। कम से कम तोहरे नहीं मंझिला के नहीं तो उनके तो है, हैं? भगवान शुरुआत तो करिन कम से कम। हाँ, वो तो है ये है। चलो अच्छा, तुम सोई जाओ अब। अरे भगवान, इतनी देर होइ गई, अब आई ना का? लियो, मंझिलाई जीजी तो आई गई उठ के। अच्छा सोई जाओ। ऐसी कैसे आवाज आई? अरे तो हूँ बिना मतलब का यहाँ सक्का था। अरे होइहैं कुत्ता बिल्ली कुछ, सोई जाओ अब। चलो तुम सो जाओ। यह पता नहीं छोटकी कई हाई। चलो, ई तब सोए गए, हमहूँ चुप्पे से निखर चली। का जानी छोटकी कहाँ रहि गई, इतनी देर होइ गई, हम उठ के घराए उराए के चुप्पे से चली आवा, मनई जाग जइहैं घरन के तब निखरी। ए मंझिले जीजी, ए, कहाँ रहि गई वही? तुमका जान नहीं परत है, हैं? घरैया उठ जइहैं छुपते छुपाए के कवनी तना, तो हम राती में यहाँ उठे न मंझिला उसे। अरे तो का करी, देखे नहीं तोहरे छोटकऊ सोवत नहीं रहे, कैसे उनका छोड़ के चली आई था। अब तो चलो चली आई, चुप्पे निखर चलो। चलो अब तो आई गई, इतनी देर से बलात बलात दिमाग खराब होइगा, केहू घरैया उठी जइहैं, सब जान जइहैं। अरे चलो नहीं फिर ये भी बतलावा जाई, तब बहन केहू न केहू सुन के उठिन जाई। आखिर ई जाते कहाँ का तनी रात में यहाँ चुप्पे चोरा घर वालेन से? चलो जल्दी जल्दी हमरे पाछे पाछे चली आओ। हमका देखे के परी पाछे पाछे जाए के। हमका इनका पीछा करे के परी। आखिर ये तनी रात कहिया, हैं? छोटकौना मंझिलौना उनसे चोराए चोराए ई जाई कहाँ का रही भगवान? हम तो उठी गए कि लाव अच्छा नंबर एक करी आई। हियाँ देखें दोनों कौवो कौवो लगाए। गुरु माता जी, तुमका पता ई बात, कुछ दिन पहिले हम पंचे आन है तो भभूति दिहे रहे। इतनी रात का तुम्हें यहाँ आने का कारण क्या है? हमारी तपस्या में भंग करना चाहते हो तुम लोग? गुरु माता, जब हम पंचे कही तो ध्यान से सुनो। अतने दिन पहिले जब आइन रहे तो तुम भभूति दिहे रहे, अब हमरी बड़कई जेठानी के होए वाला लड़िका है, आ तुमका कुछ दान दक्षिणा मिला है? क्या बोली? उसकी, तुम्हारी जेठानी जो आई थी, तुम्हारी सास आई थी, उसके लड़का होने वाला है। बच्चा तो पैदा करा दिया मैंने, हमारे लिए दक्षिणा कुछ नहीं लाए वो लोग। वही तो, इसीलिए तो हम लोग मिठाई लेकर आए, मिठाई। मिठाई खाओ और हमारी प्रार्थना सुनाओ। बताओ, अब तुम्हारी प्रार्थना हम सुनेंगे, बताओ। गुरु माता, जौनी तना धोआ भभूत करिके उ बच्चा जौन है कि आप आशीर्वाद दिहा, बच्चा हुए वाला, वही तना कौनो उपाय करिके उ बच्चा जौन है खतम कर दियो पेटन मइहाँ। ई दुनिया में आवे का ना चाही गुरु माता, जौन कहिया जौन हम दक्षिणा दिए के तैयार हैं। अरे बाप रे बाप, इका माने हमार महतरिया सही रही, उ सही कहत रही कि ई सब जौन है कि हमरे आवे वाले बच्चा का पहिले मनौती मनाए रही। तो ठीक है, जैसा जैसा हम उपाय बताएं वैसा वैसा करत जाओ। तुम अपनी जेठानी के कौने हालत में यहाँ बाल लइके आओ, बाल, उही से हम हियाँ हवन तपस्या सब करवउबै। अरे गुरु माता, ई का बताई दिहो, बाल वाल अब जौन है कि मुश्किल है, बाल वाल हमारी सास छुए नहीं देती, सेवा करे नहीं देती हैं, अब थोड़ा वो सक्काई गई हैं, अउ क्यों न उपाय करो। अब लगता है देसी जुगाड़ करना पड़ेगा। हे गुरु माता, कौनो उपाय करो, कौनो उपाय करो, लेकिन उ बच्चा ई जिंदगी मइहाँ, ई दुनिया में आवे का ना चाही, बस हमारी जेठानी का। ई बात हमका जाके जौन है कि बड़का से, महतरिया से बतावे के चाही, ताकि उ दोनों सतर्क रहें। बताओ दादा रे दादा, हमार दुलहिन इनका दोनों का छोटी बहिन मानत है, और इतना बड़ा विश्वासघात कर रही उनके साथे। आखिर वो मासूम बच्चा वो का बिगाड़े हैं इन दोनों जनन का? ओम भ्रीम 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 स्वाहा, ओम भ्रीम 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 स्वाहा। अरे ई का आया करे गुरु माता? ई जौन मिठाई का डब्बा हम लइके आन, ई जौन है हवन मइहाँ छोंकी दिहो। ये तुम्हारे घर से आया है ना, इसलिए उसके बाल नहीं मिल पाएंगे तुम्हारी जेठानी, तो क्या हुआ? उसी घर से आई हुई चीज को तो हम स्वाहा कर सकते हैं ना, तभी तो बच्चे की जान इसी में कैद हो जाएगी डिब्बे में। वाह, का दिमाग हमरे गुरु माता के। चाहे जस हुए, बस आप कहिया, वो बच्चा का जिंदगी में ई दुनिया में लावे का नहीं ना। हाँ, लेकिन इसके लिए बहुत भारी कीमत चुकानी पड़ेगी तुम लोग को। अरे गुरु माता, तुम जौन कहिया जौन हम देक तैयार हन दुई जनी। वो घर में हमार पंचन की इज्जत खतम होई गई जब से हमारी जेठानी के बच्चे आवा है पेट में। टेंशन न लो, तुम्हारी मुराद पूरी होके रहेगी। तो ठीक है, सुनो हमारी दक्षिणा, तुम दोनों के शादी के गहने होंगे ना, अपने दोनों के शादी के गहने हमें दे दो, हम भी अमीर बन जाएंगे थोड़ा। अरे गुरु माता, ये तो बहुत छोटी मोटी बात है, हम पंचे दे द्याबे उठाई के। अरे दादा, दादा, कही का हम बोलाई, घर भर तो सोवा थी, हमरे मनसेधू का जाने कहाँ का राती में उठ के चले गए हैं। मारी हमार पेट, मारी ऐंठा बरर जात है, मारी वही मइहाँ पिरात है, जैसे लई जा लागत है जैसे हॉस्पिटल जाए के पड़ी। सासू अम्मा, हो सासू अम्मा। का जानी आज रात में उठ के हमरे मनसेधू कहाँ का चले गए हैं। हमका लागत नंबर 2 गए का। सासू अम्मा हो। अरे पतोहिया, इतनी रात में ई हियाँ काहे डहरत है? का भवा? हे सासू अम्मा, का जानी हमार पेट जैसे ऐंठा तो वही मइहाँ बररा तो वही में पिराए लागत। का जानी कसक जैसे लागत हमका अस्पताल ले जाए के पड़ी। का जानी कसक होत, हमार जू घबरात सासू अम्मा, हमार जू घबरात है। कहाँ गवा बड़कौना, कहाँ गवा है? एम्बुलेंस बुलावे जल्दी से, कह दियो लइके चले। अबे तो महीना पूरा नहीं भवा, अबे तो छठवाँ महीना चल रहा। हाँ सासू अम्मा, अबे कहाँ दिन पूरा भये, लेकिन का जानी काहे जैसे केहू पटकत हमरी पेट में कुछ। हे गुरु माता, हमरी पतोहिया का, हमरे हुए वाले पोता का रक्षा करे गुरु माता हो, रक्षा करे। अरे का भवा बड़का? हे बेटवा, जल्दी से एम्बुलेंस बुलाओ, पतोहिया का पेट मारी ऐंठत कहात, कहत मारी ऐंठे दर्द होत जैसे लागत पेटे मइहाँ केहू कुछ उठा पटक मचाए है। हे घबराओ ना तुम, अब देखा हम एम्बुलेंस बुलाइत है, अस्पताल लइके चलित है। हमें लड़िका कुछ ना होई, ना तोहरे कुछ होई, घबराओ ना, परेशान ना हुआ। जितना रुपया लागे हम लगाउब, प्राइवेट हॉस्पिटल में एडमिट कराउब, लेकिन तुम घबराओ ना खाली बस। हाँ, वो तो जानित, हमरी खातिर जान छिड़कत तुम सब जने। का जानी कसक भगवान हमार पेट कैसे ऐंठे लागत, तने तेज तेज लागत जैसे कौर मरोड़े दियात है। हे भगवान, का करी, ई सब बातें बताई कि ना बताई छोटकी मझली होरी वाली? इका जल्दी से अस्पताल लई जाओ, ज्यादा ठीक है, तुरंत लई जाई, इका पेट ऐंठत है। ई सब बातें हम बाद में बतउबै। अबहिन बतावे लगबै त हमारी अम्मा अबहिन उन दूनन कइहाँ अबहिन शुरू कर दई मारब पीटब छोटकौना मंझिला उल्ला होरी। घर में बवाल फैली, इससे अच्छा पहले जौन जरूरी ऊ काम करी, पहले बड़की के अस्पताले पहुँचाई। हे जी, का सोचत, लइके चलो ना। हाँ, हाँ, टेंशन ना ले, हम जल्दी से एम्बुलेंस बुलाइत है। हे भगवान, एक तरफ छोटकी मझली होरी ई सब कराइन, तबही नहीं इका पेट ऐंठे लागा, जैसन वैसी हवन अवन हाथ हमका लागत है, और दउआ भभूत से जैसन पेट ऐंठब शुरू होइ गई के देखो, तुरंत असर बहुत पहुँची हुई वह बुढ़िया है गुरु माता। हे पतोहिया, धीरज रखा, धीरज रखा, वह देखो एम्बुलेंस के बुलाइन। हे मझिला जिज्जी, तुहका का लागत है कि जौन गुरु माता जौन उ सब करिन है मिठाई के डिब्बा वाले मइहाँ, ई सहीन मइहाँ उमा जौन है कि लड़िका कैदा होइ जाई? अरे छोटकऊ, उनका नहीं जनतू, बड़ी पहुँची हुई गुरु माता। वो अगर लड़िका दिए जनती हैं तो लड़िका लिए भी जनती हैं। उनका ऐसा हमन चे भड़कावा है कि दान दक्षिणा तुहका नहीं मिला, हमरे घर में लड़िका हुए वाला, गुरु माता गई भड़की। हाँ, ई तो है। लेकिन मझिलाई जिज्जी, अपन पंचन के गहना जेवर चला जाई सब। अरे तू बैठे चुपाई मारा, को दई उनका गहना जेवर, हैं? जौनी तना, जौन है बस काम होई जाए, हाँ, जहाँ एक बार लड़िका खतम, जहाँ वही के बाद उनके लगे को न जाई, न वही हमारे घर जाने न दुआर। चुप्पे बैठा अपने घर मा, गहना नहीं तो गुरिया दीन जाई उनका। ई तो सही दिमाग लगाया। ए, ज्यादा तेज तेज ना हंसा, नहीं अबहिन केहू घर मा जान जाई, जाग जाई तो जान जाई कहाँ गई रहे, कहाँ नहीं। चुप्पे चलो, अपनी अपनी खटियन मइहाँ चुपाई मार के सोए जाओ। लेकिन एक बात बताई मझिलई जिज्जी, उ गुरु माता जौन रात भर वो हवन करा करत है। अरे भैया, उ समझो डाइन है, ओके ना ठंडी लागे ना तो कुछ हुए, हाँ, ना तो ओके डर लागे, वो तो खुद ही आधी परेतिन है। चलो अच्छा चुप्पे लेटी चले, नहीं केहू जान जाई। हाँ, हाँ, चलो। चला, चला, एम्बुलेंस में बैठे चला, घबरा ना, परेशान ना हुआ। हमरे बड़ी डर लागत, का होई दादा, सब कुछ अच्छा ही अच्छा होई। हे बड़की, चल बैठी चला, चल जल्दी से, सब कुछ ठीक है होई, इनकी तरह सोच। जब हम छोटकी मझली घुरवा दे दे, तब इनका ले चले के बैठा चले। जौन है कि उनका पता नहीं, ससुर इनका सोए रही सब। उन्हीं तो सब करवाइन है। छोटकी रे, मझली रे। चला, तू परेशान ना हुआ, चला। अरे सासू अम्मा, का भवा? हे छोटकी मझली, इके का जानी कसा का पेट ऐंठा लाग, दर्द उठै लागी, का लइ जाए परी अस्पताल। हम कहा बताई देई, तुम बच्चे घर दुआर में देखे रहो। अरे छोटकी, बड़ी जल्दी असर कर दीस रे गुरु माता के दुआ भभूति। हाँ मझिलई जिज्जी। हे बड़कई जिज्जी, टेंशन ना लियो, हम चलबे तोहरे साथे। हाँ बड़कई जिज्जी, परेशान ना हुआ, सब भगवान की तरह निपाटी हैं, टेंशन ना लिया। हरामखोर नहीं के, दोनों की दोनों करवाए के आई उल्टा सीधा काम, अब हियाँ आई के बातें गढ़ती हैं। मन करत अबहिन इनके अबहिने उठाई लट्ठा, अबहिन इनका हम पीट पाट डारी ससुर इनका। चल बेटवा चल। ए सासू अम्मा, हम अपनी बड़की जिज्जी का अकेले न छोड़ब, हमहू चलबै सासू अम्मा, हमहू चलबै। हाँ सासू अम्मा, हमहू चलबै। चलो, अच्छा, चलो, चलो, सब जनी चलो, जइमा थोड़ा के हिम्मत बंधी रहै। हाँ छोटकी मझली तो इनका तो एक सहारा है, चलो। अरे छोटकौना, अरे ई सब का जानी कसा का घोड़ा बेची बेची सोवत ही। हे सासू अम्मा, रहे दिया, परेशान ना हुआ, उनका हम पंचे फोन करके बताई दिया पूरी बात। चलो इनका लइके चलो, इनका लइके चलन जल्दी है, नहीं तो कुछ जौन है कि गड़बड़ होइ जाए समस्या। ए छोटकी मझली, सुबह सुबह बोलो, सुबह सुबह सोचो, चलो। देख लिहे रे छोटकी, कतनी जल्दी असर कर दीस रे। हाँ मझिलई जिज्जी, बढ़िया है, अब का लागत आज रात में काम तमाम होइ जाई। हाँ, बैठ के मौज उड़ावा जाई अपना सब जने। अच्छा ये चलो भाई, साथे रहब हुआँ जरूरी है, जौने केहू कहिया हम पंचन के ऊपर शक ना होई। हाँ हाँ, बिल्कुल सही कहवा। चलिए अपने बड़कई जिज्जी लगे। हाँ चली, हम पंचे हिम्मत ही आहे ना। ए सासू अम्मा, टेंशन ना लिया, सब ठीक होइ जाई। कसा का टेंशन ना लई, हमार बड़की पतोह ही बीत के कंडीशन में यहाँ है। अबहिन न डेट है, न समय है। हरामखोरन के इतना बनावटी चेहरा है, हम कबो सोचा नहीं रहे जिंदगी में। ए सासू अम्मा, टेंशन ना लियो, हम घर में फोन करके छोटका मंझला उस बताई दीना कि हम पंचे अस्पताल में रातिन में आई गए ना। चलो ठीक करे, भले करे, कम से कम भैंसीवन का चारा पानी तो कैले हैं। हे भगवान, डॉक्टर आवे तो बतावे का हवई का नहीं है। हे भगवान, बस बच्चा ठीक रहे हमार, जौन है दुल्हन ठीक रहे। बेटवा रे। हाँ अम्मा। बेटवा पूछ ले डॉक्टर से घर आए के का होई रहा का नहीं। हे अम्मा, घर आई नहीं सकी त अस्पताल आई। जब जौन उनका बतावे कोई आई है, अबहिन उनका पता है कि उनका घर वाले सब जने बाहर खड़े हैं। हाँ सासू अम्मा, अस्पताल आई है, घरवा नहीं चला था। सासू अम्मा सबर करो, आई है डॉक्टर। बनवारी कौन है? हाँ डॉक्टर साहब, हम ही नहीं आहिन बनवारी। का भा डॉक्टर साहब, सब नीके तरह तो है? सॉरी बनवारी जी, वो ना मोटका देवी को ऑपरेशन करना पड़ा है और बच्चा मरा हुआ पैदा हुआ, बच्चे को हम नहीं बचा पाए। देखिए रे छोटकी, आपन पंचन का प्लानवा सक्सेसफुल होइगा। अच्छा, थोड़ा डरामा कर लीन जाए, नहीं तो शक होइ जाए केहू का। हे भगवान, जाहे का डेर रहा वाहे भवा, इहौ बच्चा नहीं बचि पावा। का भगवान, इही तरह रही हमार घर बिना बंस के, निर्बंसे होइ जाई हमार घर। ए अम्मा, ई जौन करतूत करिन है ना, ई छोटका मझिला सब करिन है, इही के ताई, ई दूनन के, हरामजादव के, इही दूनन के ताई हमार बच्चा ई दुनिया में नहीं रहा। का बिगाड़िस रहा उ बच्चा, उ बच्चा, मासूम बच्चा कि ई दुनिया में आवे से पहिले, ई दुनिया में आवे से पहिले तुम दुई जनिन के वजह से आज ऊ के जान नहीं बची। कम से कम बड़का के बारे में नहीं तो उ मासूम बच्चा के बारे में तो सोच लेतू। उ बेचारा का बिगाड़िस केहू का, ऊ के आवे से पहिले जान लई बस ये तुम दुई जनी। आय, ई दुनिया में जिए के तुम पंचन के कौनो अधिकार नहीं, पापिन हो, पापिन, डाइन हो। अरे, ई का कहत भैया? ई कैसे मंझिला उनके ऊपर इल्जाम लगाए रहे? हाँ भैया, हम समझा नहीं कुछ बेटवा। ए अम्मा, हम सब बताइत है। ई दुई जनन का हम खुद उ गुरु माता के यहाँ जात द्याखा है, और हम जाई के पीछा करा है। हुआँ ई पंचे कहिन कि जौन कोख दिहा, उ कोख वापस लियो। ई लड़िका ई दुनिया में आवे का ना चाही। ई पंचन के अंदर इतनी जलन, इतनी ज्वाला भरी रही कि जाई के ई बीत कहि आई। आ गुरु माता उल्टा फिर जत्ता दिहिन ना है कोख, वत्ता फिर वापस लइ लिहिन बच्चे का। हरामजादा मंझिला, आज के बाद ई घर से निकल जाओ। आज के बाद तोहार पंचन का जिए का अधिकार नहीं न हमरे घर मा। मिट्टी का तेल डार के तुमका हम बारिन डरबे आज हम। चलो घरे। तोहू छोटका सुन लियो, यही से हमका जल्दी सुबह रही हो, आय? आज के बाद तुमका हमरे जिंदगी में कौनो जरूरत नहीं रहे के, हमरे घर में कबो जरूरत नहीं। आज के बाद निकल जाओ हमरे घर से। अरे हरामजादा नालायका, आय? तोहार जिए का अधिकार है? कौनो अधिकार नहीं न। जौन उ मासूम बच्चा का निगल गयू, तो तोहारो जिए के कौनो अधिकार नहीं न। का बिगाड़िस रहे हमार बड़की, का बिगाड़िस रहे, उ मासूम बच्चा का बिगाड़िस रहे? हम तो पहिले न कहा रहे कि ई दुई जनी ठीक नहीं ना, उके बारे में ऐसा ऐसा सोचती है। और देखा वही बात सही निकली, हमारी बात नहीं माने रहे तुम बड़कऊ। सही कहे रे अम्मा, जो पहिले मान लिहे होइत ना, तो आज का ई दिन न देखे पड़ते, हमारे बच्चा सही सलामत रहते। तो खड़े खड़े तुम पंचे हियाँ मुँह दिखाते हो, हैं? निकल जा हमरे पंचन के नजरन के सामने से, नहीं यही अस्पताल में यहाँ लतियाए लतियाए वहीं जान ले लियाबे अच्छे से, नहीं निकल जाओ इठैया से। तुमहू सुन लियो, निकल जाओ इठैया से, नहीं तुमका बहिनी हम यही ठई मरबई। इतना हमरे भौजी के साथे भवा है, आज के बाद तुम पंचे बिना महतारी, बिना लड़िका के रहिहो, बिना लड़िका का महतारी बन के रहिहो निर्बंसी, जाओ। ए जी, ई का कहत? तुम नहीं चाहत कि हमार लड़िका ई दुनिया में आवे? हमार लड़िका? कैसा लड़िका? तुमका का लागत है? हैं? इतना गलत काम करे के बाद तोहर लड़िका होई? हे जी, हमका अपने गलती का एहसास हवे। हम जौन करा बहुत गलत करा, लेकिन ऊ गलती अब हम सुधारी के रहबै। जाओ, कौनो गड़ही कुआं ताल में कूद के मर जाओ, जाओ। तुमका केहू बचावे ना, ई जान लिहो, चाहे जितना अब गलती सुधारो, अब गलती के पछतावा चाहे जितना करो, जौन हुए के रहा तौन होई गवा। हमरी जिंदगी से हमेशा हमेशा के लिए दूर होई जाओ। चल रे छोटकी, अपन अपन गलती सुधार लीन जाए। हम पंचे बहुत बड़ा गलत काम करेन हरे। आग के ज्वाला में ऐसा उबलेन है कि पता ही नहीं चला कि मासूम के जान ले बैठेन, लेकिन अब कुछ नहीं भवा। जल्दी से अपन गलती सुधारी चलाई। भैया हो, हमका माफ कर दियो, हमार दुल्हन इबित इबित करिस, हमका किंचा पता नहीं रही। हाँ भैया, हमका माफ कर दिया, हमका ना पता रही कि डाइनी हमरे साथ इतना, हमरे घर परिवार के साथ इतना गलत कई। इमा तोहार पंचन के कौनो गलती नहीं ना। भौजी का का हाल है पता नहीं, अब ऑपरेशन करिन है, और जौन ऑपरेशन से बच्चा पैदा हुआ है, अब देखो कब बोलावत डॉक्टर मिले का। जौन लड़िका हम दीन, वह लड़िका हम लई लीना है। अगर हमरे साथे केहू धोखेबाजी करी, तो यही तना उका फल मिली। हमरे खातिन बताओ, हमहिन लड़िका होएन, आ दान दक्षिणा हमका केहू ना पूछा। अरे गुरु माता, हे गुरु माता। अरे आ गई तुम लोग दक्षिणा लेकर, बड़ी जल्दी आ गई, काम हो गया। तुम्हारा बच्चा, तुम्हारी जेठानी का हमारे इस डब्बे में कैद हो गया। हे गुरु माता, ई जौन बच्चा का यहाँ ई डब्बा में कैद कर लियो आत्मा, इका फिर से जिंदा करा हमरे बच्चा का। हम नहीं चाहित कि वो मासूम के जान हमरी वजह से जाए। नहीं, ई हम बहुत गलत करेन है। हम वो बच्चे के साथे बहुत नाइंसाफी करेन है, और घर भरेन के साथे नाइंसाफी करेन है। हमका अपनी गलती का एहसास होइगा गुरु माता। तुम जौन कहिया हम जौन कुर्बानी दे दियाबै, लेकिन उ बच्चे का बचाई लियो, अब बचाई लियो उ बच्चे का। यहाँ उ बच्चा हमका वापस चाहिए। हमरे घर के शान है, हमरे घर के वंश वापस चाहिए। पागल वागल हो गई हो? ई तो अब मुश्किल है। एक बार जान लेती हो फिर वापस कराती हो, हैं? हमको पागल समझ रखा है? हे गुरु माता, हाथ जोड़ित है, गोड़न गिरित है, चाहा तो हमारे पंचन के जान ले लियो, लेकिन वो मासूम के कौनो गलती नहीं ना, उका बचाई लियो, उका बचाई लियो, हमरे बड़की जिज्जी का। हमरे बड़की जिज्जी का बचाई लियो, हमरे मासूम बच्चे का बचाई लियो। अरे तो तुम्हारी जेठानी तो सही सलामत है, उसके थोड़ी ना कुछ हुआ है। तुमने बच्चे के लिए बोला था, हमने बच्चा अपना वापस ले लिया। नहीं, नहीं गुरु माता, ऊ बच्चा वापस नहीं, ऊ बच्चा वापस करो। जऊ चाहिए हम जऊ द्याब कुर्बानी, चाहे तो हमारी कोखि हमेशा हमेशा के लिए लइ लियो, चाहे तो हमका हमेशा हमेशा के लिए बांझिन कर दियो। हमरे बच्चा न हुआ पूरी जिंदगी भर, लेकिन ऊ बच्चा का वापस करो। ये तो और अच्छी बात है, कम से कम एक बच्चा हम देंगे वापस, तो कम से कम दो चार तो तुमसे हम ले ही लेंगे। तुम्हारी कोख हमेशा हमेशा के लिए ले लेते हैं अपने मंत्र द्वारा, फिर इनमें से जितने बच्चे तुम्हारे होंगे सब हमारे पास कैद रहेंगे। अरे मझिलाई जिज्जी, ई काया करतू है? ई अपने कोख ना मरवाओ, भगवान चाहिए तो तोहरे लड़िका होई, हमरे होई। नहीं छोटका, हमरी गलती के प्रायश्चित करे के लिए यहाँ एक उपाय है। हमेशा हमेशा के लिए हम अपन कोख ही त्यागी दई। तो ठीक है, मंत्र उच्चारण शुरू करें, ये बच्चा हम वापस कर रहे हैं वहाँ। हाँ, हाँ, ठीक है, ये बच्चा वापस कर, हमारी कोख लेके चाहे कैद कर दिए डिब्बा मा। ओम ढीम ढीम स्वाहा, ओम ध्रुम ध्रुम स्वाहा। अरे राम हो राम, हमार पेट पिराए लाग। अरे राम हो राम। अब तुम्हारी कोख हमारे डिब्बे में वापस आ गई है। अब तुम्हारी जेठानी का बच्चा जिंदा हो गया है, जाके मिल लो। और हाँ, हमारी दक्षिणा मत भूलना, लेकर जरूर आना। ठीक है गुरु माता, हम जरूर दक्षिणा देब। चलो छोटकी, अस्पताल में मिल लई चले। अरे मझिलाई जिज्जी, तुम तो बहुत बड़ी कुर्बानी दे दी है। अतनी बड़ी गलती करेन तब बड़ी कुर्बानी तो दियन के परी रे छोटकी। हमका अपनी गलती का एहसास रहा है, अब कम से कम सुकून तो मिला है। इतना बड़ा पाप लइके ई दुनिया में हम नहीं जी सकित रहेन। अब हमार मनसवा छोड़ी दिए चाहे राखे, हमका कौनो गम नहीं, हम कहूँ कमाई खाई लेब, जी खाई लेब, लेकिन कम से कम पाप से तो छुट्टी मिली। बहुत बड़ा पाप कई बैठे न है रे छोटकी, मारे जलन के। ई तो बात सही कहे मंझले जीजी, बहुत बड़ा पाप हम पंचे कई बैठे न है। भगवान सब कुछ ठीक कर दीन होइहैं। अब लड़िका वापस पाई के घर भर तो खुश होइहैं, अपना पंचे कहूँ ई दुनिया में रह लीन जाई। हे रे छोटकी, एक बार बस ऊ बच्चे का यहाँ जान बचाएन तो देख तो लीन जाए, हमार आवे वाला घर में बंस कही बीती है। चलो देखो, देखो केहू द्यात कि नहीं द्यात। इतना बड़ा त्याग मझिला करिहैं, हमका नहीं अंदाजा रहा। जितनी बड़ी गलती करिन, उतनी बड़ा त्याग आज करिन है। बहुत खुशी है और बहुत गमव है। ना इतनी बड़ी गलती करती तो इतना बड़ा त्याग काहे करे के पड़ते। लेकिन अब चलो, कौनो बात नहीं, अब गलती अपन सुधारिन है तो इनका अपनाए लिए में यहाँ हमारी भलाई है। हे भगवान, हमार पतोहिया ठीक ठाक है, बस घरे वापस चला। भगवान का मर्जी नहीं, हमरे घर का बंस जियाऊ बा। भगवान का यही बीती हमरे घर का रखिहैं। ई छोटकौना कहाँ का चला गा, का जानी कहाँ का। अरे बनवारी, शायद आप लोगन की प्रार्थना भगवान ने सुन ली है। का हुआ डॉक्टर साहब? अरे, जो मरा बच्चा पैदा हुआ था, वो फिर से जिंदा हो गया। हमारे अस्पताल में ऐसा पहली बार चमत्कार हुआ। अरे, सब गुरु माता की कृपा है। लागत भगवान हमार पंचन के प्रार्थना सुन लिहिन। हे बेटवा, तो लड़िका ई दुनिया में आई चुका है। हाँ रे अम्मा। अच्छा, हम बच्चे को लाके आप लोगों की गोद में देते हैं। मझिला इतना बड़ा त्याग करिन है, हमहिन जानित है, घर भर नहीं जानत है, लेकिन हमरे नजरन में आज महान बन चुकी मझिला। केहू जानबूझ के अपन कोख ना त्यागी। लीजिए बनवारी जी, आपका बच्चा। ले ले अम्मा, ले ले। अरे हमार नाती, हमरे घर में पहली बार लड़िका आवा है, कितनी खुशी मिल रही देख के। हम चाचा बनी गए ना। अरे छोटकौना, तोहू चाचा बनी गए, तो का खुशी नहीं भाई? छोटकौना दे, चाचा बनी गए तो बहुत खुशी बा भैया, इतनी खुशी भाई कि बहुत खुशी के आंसू गिर रहे हैं। हे सासू अम्मा, का एक बार हमहू अपनी गोदी में लई सकी थे लड़िका? एक बार सासू अम्मा हमरी गोदी में दे दिया, फिर हम आप लोगन से हमेशा हमेशा के लिए दूर चली जाबे। हाँ सासू अम्मा, एक बार हमरी गोदी में दे दिया, हमहू हमेशा हमेशा के लिए दूर चली जाबे फिर। ए अम्मा, दे दिया, सब कुछ भुलाई जाओ। हमार लड़िका हमरी ई दुनिया में वापस आई चुका है, अउ का चाहिए हमका? जौन कुछ भवा भूल जाओ, इतनी बड़ी खुशी भगवान दहिन, ओके आगे छोटे मोटे गम भूल जाए के चाहिए। नहीं, तुमका पंचन का इतनी पापिनी हो दुई जनी ना कि ई लड़िका हाथे में दिए का तुमका पंचन का नजरन से दिखावे लाग का नहीं ना। हे भैया, ई भी तेना कहा, तुम नहीं जानत हो। का नहीं जानी रे? आय? का नहीं जानित? देखे नन कही भी ती दुई जनी लड़िका के पीछे पड़ी रही है, भगवान सुन लिहिन है। कहा बड़की का जौन है इतना भगवान पूजा पाठ करत बड़की अम्मा करत है, सुन लिहिन। नहीं, ये दुई जनी तो पूरा मारे में तुली रही। हम जानित है भैया, सब कुछ जानित है, लेकिन यहाँ जानित है, ई लड़िका खातिर मझिला बहुत बड़ा त्याग करिन भैया। हाँ भैया। कैसा त्याग रे? हे अम्मा, हम इनके पाछे पाछे अबे गए न है राती मा, ई गए रहे वहीं गुरु माता के पास, जहाँ से ई लड़िका खातिर ऐसा ऐसा बोलि के आए रहे। फिर से वापस जौन है करे के मिनती करिन है, खूब मन्नतें मांगिन, ग्वाड़न पारी है, तब जाए के ई लड़िका जिया है इन्हीं दुनहन के बदौलत। और मंझिला तो हियाँ तक कि अपन कोखि कुर्बान हमेशा हमेशा के लिए कर दीन ई लड़िका की तई। हाँ अम्मा, सही बात आए, हम खुद अपनी आँखिन से सब कुछ देखेन, सुनेन है कानन से। ई लड़िका के जिंदा करे खातिर गुरु माता से कहिन जौन कीमत चाहिए हमार लइ लियो चाहे, तो गुरु माता इनके हमेशा हमेशा के लिए कोखि लइ लिहिन। हे अम्मा, अब इनकी गलती के माफ कर दीन जाए, इतनी बड़ी कुर्बानी दिहिनी। अरे छोटका मंझिला, हम नहीं जानित रहन कि तुमका पंचन का अपनी अपनी गलती का एहसास होइ जाई तो इतना बड़ा त्याग कर द्या हो। आ हमरे लगे आओ। अरे छोटका मंझिला, हमरे साथे गलत करे हम सब जानेन, लेकिन इतना बड़ा त्याग कर द्या हो हमरे लड़िका खातिर। ई कहाँ का न्याय आए? आए? एक लड़िका खातिर तुम अपन कोख हमेशा के लिए त्याग चुके। हमार बड़कई जिज्जी ठीक है, हमरे बड़कई जिज्जी के लड़िका ठीक है। हे जिज्जी, जौने खातिर इतना बड़ा त्याग करेन, कुछ ना है, कुछ ना है बड़कई जिज्जी, इतनी बड़ी गलती करेन ना है, इतना बड़ा पाप का काम कर चुकेन ना है, तो इतना बड़ा त्याग नहीं करेन। उ गलती के आगे इतना बड़ा त्याग कुछ ना है बड़कई जिज्जी। हे मंझिला, आज से हम वादा करित है, ई लड़िका हमार तोहार छोटका का तीनों का है, ठीक है? जाओ लड़िका लिया जाए आपन आपन। ई लड़िका का जितना अधिकार हमरे पा है, उतने अधिकार ई दुई जनेन पा है। कहत नहीं, सुबह का भूला शाम का घर वापस आई जाए तो माफ कर दिए चाहिए इनकी गलतियन का। यहाँ सासू अम्मा दइ दिए इनके हाथे में। अरे हमार बेटवा। अरे अब रोआव ना, हँसो, तुमका भगवान एक लड़िका दइ दिहिन समझो। आज भगवान फाइनल